ऐसन पहले काम राखी ना बांधे दही, ओकर बाद बोलत रही। राखी बनाए बाद में, और राखी का बनबे? एक तो पहिले जौन कुकुर सार जौन जुठार देस। चुपचाप बैठा रहा। कुछ ज्यादा नहीं बोलता का दामाद जी? ज्यादा नाहीं बोलते, बोल रे, बोल। चुप रहा। बात का बेटी बा? कुछ नहीं बाबू। अरे नहीं, बताओ, बताओ, बात का होते है, खाली बताओ। कुछ नहीं बाबू, कहा थे। कुछ कैसे ना हुए? राखी के बनाई भैंस चाहे। अरे, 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 अरे। बाबू, बाबू। मारा, मारा। खत्म। भौजी का साथ ना हो, हम्मे लगत ना एकर होल ज्यादा बड़ा होइ गया हो। अरे मुझौसू, ओकर होल नाहीं बड़ा होइ गई भाई, रिंचिये तू बड़ा लेहा। का बताए भौजी, एस तो खोलत रहे हम पहिले, हम्मे लगत सरवा कुछ बड़ा होइ गया हो का। ए भौजाई। का देवर? एक काम करा। हाँ? हला तू अपन पैसा पकड़ ले, जौन दिहे रहो। देखा, कहे रहे 2 दिन में दे देबै, और 2 दिन में तहार पैसा दे देत है। हमार उ काम भौजाई ना आए बा, पैसा अगर हम केहू से ले ले, चाँप के रखे रहे। हम कहे आज राखी बाटे, सुबह में जाबू नइहरे, दे दे भाई, जौन हुआ अपन काम होइ जाए कुछ। अरे देवर, जब ना रहा पैसा तब का दिए, बाद में दे दे होता। ना, ना भौजाई, हमार काम ही ना हो, जब हम जुबान के हम बहुत पक्का है, अब कह दे भाई परसों देब तो देब। ऊ तो हउवे देवर। कैसन भौजाई मशीन टाइट करवावत हऊ? अरे भैया, हमार बाबू ना राखी बनाई भैंस देन है। राखी बनाई भैंस देन है? हाँ देवर। अरे भौजाई, तब तो तू बड़े अमीरे में पड़ गयो। हाँ। ए, नहीं तो 1000-500 रुपया में काम हो जात रहा। तू जौन हुए बतावा, इकट्ठा ही चाप दू 50। अच्छा, भैंसिया ये हुआ? हाँ देवर, यही हुई भैंसिया। हमार बाबू कहत रहे ना, एकर 70,000 दाम लाग रहा, हम लेतो ना रहे, तब हमार बाबू दे देन। वाह भौजाई वाह, माने के परे तुम्हें, बाजी मार लिहू तू। हाँ। बतावा, वैसे रहते 1000 रुपये, 500 रुपये, 2000 रुपये पाउतू, साड़ी पाउतू। अब बतावा, चाप लिहू तू 70,000 भैंसिया। हाँ देवर। एके हमार बुढ़वा बा सार, जवान मिर्चुक बा, पहुँचते ही मान जाना, अगर मिठाई उठाई ले रहा, गप दे नहीं छोड़ खाऊ रहा और चापे चालू। और जब आवे लगा जाना, बिदैया बनाए खाला, दमाद जी तनी जौन अब गाड़ी में तेल भरवाई लिए, उल्टा कहे दमाद जी कुछ होत खर्चा बर्चा दे, ना दे दे। अच्छा देवर, कहा था ही? कहते ये बारी खेला खेलब, इस बार खेला खेलूंगा मैं। चलते ही कह दे, दोनों राखी के बनाई हमें भैंस चाहे, भैंस। नहीं, जौन है वही लुक छुआई, जौन है वही अपन पैसा खर्चा कर जा और चला आवा, और दोनों सरवा कुछ मिलना न जुलना। चलते ही कह दे, बदे पारी हमें भैंस दे कि तो अपन पतोह दे, सीधी सी बात। पतोह तो देही ने, जब जही फंस देही भैंस। बहुत अच्छा भगवान, अगर भैंस लह जाए तो हमार राखी जग जाए। भैंस के तो कम तो 50,000 रुपया, अब हम खर्चा कितना करब? मान ले 200 रुपया गाड़ी में तेल, और 200 रुपया की मिठाई, 10-20 रुपया का राखी, 50,000 जौन हो कच्चे में डाला बुढ़ऊ सार के। अच्छा भौजाई, चलत है ने? ठीक बा देवर, अच्छे से राखी बितावा। सुनत है रे, ये चमेलिया। क्या है? के है? बाहरे निकरा, बतावत है क्या है। निकरा बाहरे, बतावत है। गोड़वा में जात बान्हब का रे? आ रही हूँ। एकर ये शब्दवा सुन के हमरे जौन हमार खूनवा सरवा जौन है जैसे भसम। चलो। चलो। हाँ। पहली बात ते हमरे सामने अंग्रेजी बोला जिन कर। कुछ कहते तो तेयो, तेयो। दुई अक्षर पढ़े ले तो मार हमेशा जौन है अंग्रेजी चापत रही, हमेशा अंग्रेजी छटी ही। अंग्रेजी नाई बोलत है अनपढ़, हिंदी बोलत है, हिंदी। अंग्रेजी नहीं बोलते हैं। अनपढ़ है रे? हैं? ई अनपढ़वा के लगे तोर गुजारा बाबा, गुजारा। अब अनपढ़वा जैसन रखते भतार पाइए, नहीं बिना भतारे के रहते, रड़ुई रहते जिंदगी भर। हाँ, रड़ुई रहते। हमरे अस बाटे तोसी बियाह के ले ना तू ही रड़ुआ रहता। नहीं, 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 हमें का करे लड़की मिलत, हम तो वैसे ही रह जाइत, कुंवारा ही मर जाइत। बताओ, और ही बताओ। का? 4 घंटा ते ही में लहाए ले है। हाँ। अब हर राखी के जवन हुए, ते राखी के दिन निकरे थे राखी बांधे। दुनियन के मेहरारू काल गइन, राखी बांध चली आइन, और राखी के दिन तैयार होबे, निकरत निकरत 12 बजाई देबे, पहुँचबे जौन 3 बजे, और 4 घंटा राखी में, मेरे भैया, अपने बहना को तुम ना भुलाना, मेरे भैया। 4 घंटा में राखी बनबे गाइए, लड्डू खिया में तैके समय लागे, और हमार का होत है? का करी, एक दिन पहले चल जाई? चिल्लाबू जवन तमाचा मारा, मुँह लाल होइ जाए भाई। अपना चल के अपने भाई के बांध ले, हम अपने बहनी सरवा 12 बजे रात के राखी बनवाई थे। 14 बजे रात के बनवाओ, हमसे का मतलब? ए दैया पारे तई चलबे, और बाजारे में ऐसा राखी लेते जौन ऐसे हलाए के खच देने खींच के गट्ठी मराई जाए, और तुरंत लड्डू खिया जिन, फेंक दे मुंह बवाए के, और तुरंत निकल रहे। तोहार तो रोज के नाटक रहबे कि ये झगड़ा करे के, आजो ये नाटक बाटे। एक बात और। का? देख, ये दइया पारी चले, राखी बांधे के पहिले कह दे, "बाबू, अबे तक हमें कुछ देहे नाहीं है। जब से हमार बियाह भा बाटे, आवत है, हम राखी बांधत है, उल्टे तोहे 100-50 देत है, हमार भतार तोहे देते, दइया पारी हमें चाहे भैंस।" के भैंस बा तोहरे नैहरे? दुइ ठे। दुइ ठे बने? तो वो भैंसिया के कह देखे मैं दे देही, बात खतम। हाँ, हम राखी बांधे जब तो भैंस मांगे वही। का कहबे, भैंस मांगबे ना का? नाही, हम भैंस वैस ना मांगब। काहे, तोरे मुँहा जौन हो गई, भैंस निकल ना पाए? हैं? एक बात यहू जान ले, ए दइया पारी बिना हम भैंस ले अइबो न करब, कि तो भैंस दे, कि तो अपन पतो, सीधी सी बात। किसका करबा पतो? ए, पतो आए ना लगे सूते, खाना पीना कम से कम खियाए, तब गड़िया जरे, और पतो तो अपन दे नहीं पाए, तो भैंस देही, और भैंस देही तो हमार दोनों काम हो जाए फर्स्ट क्लास, जो ना सरवा पानी मुन्नी में बैठौकी चले, तो लिया जो हो गए। कुछ ज्यादा तहार नाहीं होत बाटे यार, कुछ ज्यादा लालच करत बाटा। हम जवन कहे हैं, ओके अपने ही पल्लू में गठिया ले, ठीक? गठिया ले और रस्ते भर भैंस, भैंस, भैंस करत के चल। जैसे नाम जप कइ जात है ना भगवान को, वैसे भैंस, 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 भैंस रटत, रटत चल। वहीं पहुँचे के बाद कह बाबू, गोड़ो धरे के बाद तुरंत कह बाबू, राखी के बनवाई में नहीं पारी, हमें भैंस चाहे। भैंस नहीं, घोड़ा देवाई देब तो। हाँ, तो घोड़ा ना देवाई बे, तुहूँ उता पात मचाई दे। तोरे बाबुओ के मारब, तहू मारब, तोरे भैया के मारब, राखी पूरा एकदम जो है ना, तबाही मचाई देब, तबाही। हाँ, तो फिर अपनो समझ लिया तू। हाँ, तो चल। हाँ, चला। चल भाई, दूसरा गाड़ी मांग के लेके चले, चल जल्दी, उठ। हमार मुँह जिन लग बिलरियन की ना, जौन तय के कहे ना, ओके ध्यान दे। और रटत के चल, रटत के चल, भैंस, भैंस, भैंस। ए पवन, पवन। हाँ बे। दे भैया चबिया ते। तोर बाप अगर गाड़ी दे रहा होता ना, तो मंगनी ना मांगे रहा होई। खुद ना खरीद सकता? कोई नहीं ते, हैं? ले पकड़, हमरे भैया का आज पहले चलाए गाड़ी लेके। अरे चिंता जिन कर बे तै। हाँ तो जितना तैया गाड़ी दे हैं, हम तै के 1 घंटा कह गए, हम सारे 10 मिनट में आए हैं। हाँ तो ठीक, हमें खुदे ना पता कब आएंगे। चलो ठीक बा, अगर जौन हो भाई खत्म होए तो एक दिन फोन लगा के पूछ लिया कहाँ है, ठीक बा ने? एकर बाद हमें बता दिया, तो हम जान लग खाली ऐसे करब तुरंत यहाँ। तब ठीक। और राखी बनवा में ऐसे लेको पैसा जो ना वहाँ समय लगबे नहीं करे। एके पहले ही बताए कैसन राखी खरीदे जाइए, खाली डाला हच देने खींच दे। और लड्डू थोड़े हो कैसे खिया वाला, सीधा मुंह बवाए, मार, मार, मुँहे मार, मुँहे मार, मुँहे मार, और तुरंत चलो। बहुत ज्यादा होत बाटे। देख, तोके दे देती, हमार भैया खुदे गाड़ी ना लेकिन राखी बनवावे। गड़िया चमकत यार एकदम। अरे, अगले साल राखी बनवाई पाए रहे, लेकिन तबो दो पारी ना लेके गए। राखी बनवाई गाड़ी पा रहे? तब का? राखी बनवाई गाड़ी पाए रहन, और हमार ससुर, हमार ससुर हमें जौन कहे का करबा गाड़ी। चल भाई, जौन बताए हमें ना। चल ठीक है, उनके आज पहले आ जाए। हम आ जाए, एकदम चिंता जिन कर। हाँ, चल ठीक। तेल ओल बा ना? पूरा तेल फुल हो। बैठ रे, बैठ। पकड़ ले, 80 की स्पीड में चला। ख्याल करे, मेला जिन 4 घंटा। हाँ, ठीक है। हाँ। सुन भैया, भैंस भुला जिन, पहले चल बताए दी। चुपचाप चला पहले। चुपचाप जिन चला, चापक, चल। खुश रहा बेटिया, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बहुत लेट कर दी बिटिया। हाँ बाबू, थोड़ा काम रहा घर। नहीं, नहीं, काम धंधा जो का लागी? हाँ, खुश रहा दामाद जी, खुश रहा। लेकिन यहाँ गोड़ ना रख जाता है, नीचे गोड़ जग जाता है। तहार गोड़ नीचे कहाँ रहा? पागल सर, जवन तमाचा मारवा है, मुलालो जाए, तार गोड़ नीचे रहत है। पागल हो गए का रे? हाँ? दमाद गरिया ना लेकिन शायद गारी, गारी सुनत हमसे ताई। नहीं, वही कहत है, गोड़वा तहार नीचवा कहाँ रहत है? तहार गोड़वा तो हमेशा है, वही में रहत है, फतिंगा आदमी है, कूदत रहत है, भिन, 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 देखा, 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 सर, देखा, हम पहले कहत रहे ना। वो दमाद भीख मांगे रहा का? तोहे लिया भीख मांगे, ये ले भीख मांगे। पकड़, पकड़, ओके, पकड़ ले, ओके, पकड़ ले, पकड़ ले। ए, अरे, पकड़। राखी बनाए भाई। हाँ, राखी बनाए बाद राखी, पहले हमें खाई दे, पहले हमारे पेट पूजा करे बाद सबका पेट पूजा होए। चला, राखी बनाए। ए! मिठाई बहुत प्यार करी थे हम, उतना अपने बिटिया पतोह से नहीं करी जितना मिठाई से प्यार करी थे हम। सुअर सारे। बढ़िया है। ये छोड़ दे, भैया को बांधे में रखिए। का काम है? शुगर होइ जाए ज्यादा मिठाई खाबत है। सुअर थोड़ी तो है कहे, शुगर कहे, शुगर। मिठाई खाबत ने, सुअर सारे। शुगर होइ जाए, शुगर, ज्यादा मिठाई खाबत, शुगर होइ जाए, तबीयत खराब होइ जाए। 365 गाय, सुअर से लड़का है, कबो सुअर ना हमरे। शांति से रहबा कि नहीं? जब दिन सुअर होए, वो दिन पता चली सुअर सारे। हे बाबू, कहा थी हमें भैया के राखी बांधे के बे, नहीं सुनत बा। अरे हम तैके नाई कहा थी, हम मिठइया खाई पूरा, रखिया बाद में नहाए, पहले मिठइया हमें खाए देले। नहीं त हमें लागत पिछले जन्म में कौनो खराब कर्म करे, तब जाए के ऐसे ससुर मिले। मिठाई। मच्छर रहेगा। तू अपन आदत में सुधर बा। ई ना। तई अपन आदत सुधार, हम तके का कही क्या है, बुलाओ दो ना। पतोहिया रे। सरवा रे। जल्दी राखी उखी बांध निकर, यहाँ पागल हो गया हम। और सुन, राखी जौन पहले कहे, बोल, बोल जल्दी ही लागे। अरे यार, रुको ना। ए पतोहिया, पानी रुको, मंगा, पानी, रुको के ना, राखी बांधे पहले बोलते। हे, कच, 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 जिन करे पहले पानी मंगावा दे। सादा पानी लेके, सादा, मीठा उठा जी लेके आए। पैसा लगा पानी। मिठाई खुद ही है। पालगी दीदी। खुश रहा। पालगी जीजा। हाँ, मस्त रहा सरहज, तोही देखे घरे में बाटू, बाकी दुई मिला सारे एकदम बकचोद हैं। ठीक है, ठीक है, बकचोद है। नहीं, मतलब का था, जे ना घरे में सब एकदम बढ़िया हैं, तनी जौन सरहज बाटे नहीं है, कुछ ठीक ठाक है नहीं। ये सारे कुकुर देखा जी, निकाल जो ना भाई, कुकुर को ना जिया है का? कुकुर जिया रहा, तोरे गन उचार ले होते आज पहले। जाना, ये मतलब कुकुर ना जिया। अरे, बोल, बोल। बोल, काम का बात कर, काम पानी का बात कर। पानी, पानी, सादा पानी को, सादा पानी। काम बात कर। कैसे काम बात? राखी ना बांधे देंगे, ओकर बाद बोलत रही। और राखी बनाए बाद में, और राखी का बनबे? एक तो पहले जौन कुकुर सार जौन जुठार देस। चुपचाप बैठा रहा। कुछ ज्यादा नहीं बोलता का दामाद जी? ज्यादा नहीं बोलते, बोल रे, बोल। चुप रहा। बात का हुई थी बा? कुछ नहीं बाबू। अरे नहीं, बताओ, बताओ, बात का होते है, खाली बताओ। कुछ नहीं बाबू, कहा थे। कुछ कैसे ना हुए? राखी के बनाई भैंस चाहे। अरे, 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 अरे। बाबू, बाबू। मारा, मारा। खत्म। तू अपने आदत से बाज नहीं बा कबहू ना। कम से कम रखिए बांध ले, तबे कुछ बोले होता। बान्हई पाऊ, हैं? बान्हई पाऊ। बान्हू, बहुते मान तनी क्या घाउरवा नहीं, सरवा लूट ले मिठाइये, जुठार देस। हट खाए दिए होता। हे बाबू, बाबू, हे बाबू। का भा? गाड़ी क्यों झांके लगा और का भा? का, का दमाते फिर का? राखी के बन्हाई ए साल भैंस चाहे। काम फंसा, निकला, निकला। हमरे गाँव में राखी साहबे ना करे, राखी बनाई बंद हो चुका है। हाँ? हाँ, राखी बनाई बंद चुका है। ए, एक काम करे पतैया, एक पानी लेके, पानी, पानी, बिस्कुट सुट जी लेके आए, पानी पिए खाली भैया, सादा पानी लेके, सादा। ई का कहत बाबू? हाँ, हाँ बिटिया, हम सही कहत हई। हमरे गाँव राखी ओखी साथ ना आए, जे राखी बनाते ना, ओकर हाथ कट जाते हैं। यानी ई कहते हम राखी बनाई ना करी। हाँ, चला, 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 चला। हमारे रात में ना, सार खून के खून, तुरंत। ससुर जी, यहाँ आवा। अगर तू शेर है ना, त हम सवा शेर है जाने, भैंस ले जाए। ए, हमरे घरे तो जबरी बतियेबे रे, हम भैंस ना दे। तू सोचा था सदा 5 रुपया के राखी बनाए के 80,000 भैंस ले जाइए हम, हाँ, ऐसा होए ना देब हम। ले जाए। हाँ, ऐसा ना पानी, ए, बिस्कुट फिस्कुट नहीं, सादा पानी पिए, सादा, सादा पानी पी, भेजा निसार के, भेजा, हटा, चल निकल पानी, पानी पी। ए, हट, मनते ही ना है, कहा दी बिस्कुट जिन खिया, बिस्कुट जिन खियावा, बिस्कुट ले चली जाऊ। मन करे, मन करे ना रे। पानी ले बेटे, पानी पी और निकल। हम पानी नहीं पीबे। लीजिए जीजा, लीजिए बिस्किट। बाबूजी, आप पागल हो गए हैं क्या? घर आए दामाद के साथ कोई ऐसा बिहेवियर करते हैं? निकल रे, निकल, इसको निकल। ओइसे पानी पियो, ओइसे, ओइसे पानी पियो। कुछ लेक्चर बन निकाल लो, थथवा डाल खम। हमार देखा, कहे ना तू शेर, हम सवा शेर है। हाँ। अगर चाहे जो निकाला था, अगर चाहे बोला तो हम निकाल दे जो ले वो है। सवा शेर है तू, हाँ? सवा शेर है, सवा शेर है तू, सवा शेर है सारे तू, सवा शेर है, आय? छुछमाछर, ललचाहवा। ते जनी पतरी में खाते नहीं, पतरी में छेद करे वाला है। एकदम दी छिनार, एकदम दिया, एकदम दलवा सारे। तै सारे ऐसे ना जौने पतरी में खात हो मन हगई वाला है। हम तो छेदे करी। हाँ, हाँ। सरऊ नहीं। हे बिटिया, एक काम करे, एक साइड लिया ले, हमार खोपड़ी खराब होइ से पहले के लिया ले, नहीं तो क्या, एकर जान ले लेब सारे हम, जान तुरंत। हम राखी बांध के मार देब सारे के की, तुरंत ही। हम राखी बांध के जाब। कहत हई राखी बनाए रिवाज खतम यहाँ के, यहाँ राखी नाहीं बन्हात। राखी बांधे दे। हाँ, राखी नाहीं बन्हात, जे राखी बांधत ने, ओकरे भाई हाथ कट जात है, हाथ कट जात है। ए हे सरवा, हाथ कट जात रे। अब हाँ गिलास के मारो तो निकुरिए पुड़िए। ए सर, आज खड़ी क्या हो? बोलइबू नहीं कि का करत है नो? सो रहे हैं। सो रहे हैं? हाँ। मैं बुला के लाती हूँ। बुला के लिया, फरसेने जो है ना, पानी पून के चला ये ले देखी। राखी बनवाए, लेकिन ये देखा, कुछ देब उब ने, कुछ मिले उले नहीं है। तोहर बाप दे। हाँ? तोहर बाप। हाँ, हमार बाप मर चुका है, जा, ऊपर जा, ले ले, जा। बुलावत है बा, यहीं देही। ये जा, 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 ये, हाँ। तोहर कतल मरे हाथे, ए, कतल। सर। कतल करब तोहर। पाला जी जीजा। मस्त रहा, बना रहा एकदम। मेहर लेके चपका रहा। चपका रहा, सुत्ता रहा जीजा। भैंसी गोबर हिला कहाँ छोड़ के खाद उद देख खेते में आए सुता, इतनी थकान लग रहा। यार आवा, यार, यार आवा। बैठ भैया इधर। हाँ। माने सोवा रहे। घोड़ा ओड़ा बेचे रहा का? अरे नाही जीजा, भैंसी गोबर हिला जनते हैं, बाऊ दू दू भैंस जिया हाँ, लिए हैं। बैल आदमी है। और कुछ करे के धरे खाओ ना इनके, बस खाली सुत के भाषण देव, कुल तो वही करे के रहत है। वही कहते तो हूँ, तो ऐसे ही बाटे अपने बाबू ने, बैल आदमी है, भैंस गोरू ये कुल देखा का करबे, पता ना कैसे तो मेहर मिली है, नहीं तो तोरे ना दूसरे घरे बैठे, तोरे ना दूसरे घरे जा बैठे हो, ललचाहा सारे। अरे, बन, बन, बन। ए, राखी ना बढ़ा, ए, राखी बढ़ा, देख कैसे बढ़ा, कूद दे बम ने। अरे बाबूजी, कैसी बातें करते हैं आप? जब से शादी हुई तब से हमको तो एक बार अपने भाई को राखी बांधने जाने नहीं दिए, और ऊपर से दीदी आए तो उनको भी नहीं बांधने दे रहे हैं। बहुत ही मिर्चुक इंसान है, मिर्चुक नहीं, मरचुक है आप लोग। अरे का बाऊ, दीदी इतना दूर से हमें राखी न बांधी, बिना राखी बांधे चल देई। राखी बनाई सारे, देख इन्हें का साथ रखे हैं, राखी बनाई ने सारे भैंस ले, भैंस तो। हाँ? जाने, तब अरे राखी बनाई। जीजा, भैंस का तू पूरा घरवा हमार ले जा यार। हाथ मजाक ना करते, भैंस हमें चाहे। कोई सही कहा थे? सही क्या थे, भैंस चाहे। ना, ना, हम राखी ना बनाई। ओ, अरे, ना, फाट गया है, गाल फाट गया है, देखा है 5 रुपया का अच्छा, 5 लड्डू तू 80,000 हमार भैंस ले जाबा, आय? हाँ। अरे भैया, तोर हमें कुछ न चाहते, खाली राखी बनवा ले। अरे, हम बनवाइबे ना करब राखी। अरे, देखे कैसे कहे न वो, जीजा, भैंस का तू घर उठाए के ले जा, सारे नहीं ते। कुछ ना चाहे भैया, तोर तो हमेशा दे रही। तो दे रही हूँ। का दे है तू? का करे पहले का दे है? एकरे पहले का दे रहे है? का दे है सरऊ तू? बड़की बड़की का दे है? बड़की बड़की बतिया, दहेजव ना दिए, तिलक करे गए, 1 रुपया दे दिया, कहे बाद में देवे बियाहे के। बियाहे के आज होना तब कुछ ना दिए। हमरे जमाने में 1 रुपया बहुत रहा, 1 करोड़ रहा, जाने? तोरे जमाने में रहा, हमरे जमाने में का दे? हाँ? हैं? फिर बियाह के सरवा बहकाए के हमरे बाबू के फंसाए के कैले? हाँ, तहार बाबू बड़ा जमींदार रहन की। नहीं, तो वही बड़ा जमींदार। ए, बांध रे, बांध, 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 निकल। चल। नहीं, नहीं, हम बनवाइबे ना। देखिए, बनवा लीजिए। सुनिए, बनवा लीजिए, हम बोले ना, बनवा लीजिए। अरे, ऐसे कैसे बनवा ली? कैसे नहीं बनवाएंगे? 5 में लड्डू हमारा सिर्फ भैंस ले जाइए। हाँ। देखिए बाबूजी, हम साफ साफ एक बात क्लियर कर रहे हैं, भैंस दे दीजिए साहब, राखी बनवाए चाहे ना बनवाए। है, दे, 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 करे है। कैसे दे राखी बनाओ, कैसे दे भैंस रे? भैंस दे दीजिए, नहीं तो मैं चली जाऊंगी ये घर छोड़ के। हाँ, तै जो, तै जो, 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 जो। वैसे भी मुझे इस घर में रहने का कोई शौक नहीं है। आप लोग मिर्चुक हैं, इतना मिर्चुकगिरी नहीं किया जाता। आप तो जीजा को कुछ दिए नहीं, भैंसी तो मांग रहे ना। अरे तू जा, घर छोड़ जा, 80,000। अरे का बाबू, तू पगला है का? 70 भैंस हम अपन मेहरारू छोड़ देई? अरे छोड़ दे रे, 50,000 दूसरा मेहरारू लिया दे हम। दूसरा, तब ठीक है। कैसा दिल लेता है? हाँ, जो। अब तोरे मन खोल के ना। देखा, सारे के कहा छोड़ दे, 50,000 दूसर मेहरारू लेके आई। देखा सारे, अरे हमारी बाप। नरकम जगान पाई। हम मैं मारा सरवा तै मार नहीं खाई। एक बात सुन ले, रिश्ता खत्म, हमार तो रिश्ता खत्म। हाँ, हमार तो रिश्ता खत्म। तै हमार दुश्मन है आज से। हाँ। दुश्मन, हम पहले कसम खाए के अगर हमें भैंस दे ठीक बा, नहीं तो रिश्ता खत्म कर दे। अब तुम्हारे एक बात सुना, तोरे अंदर लालच भरा बाटे ने, कब से भैंसी पीते, गाड़ी पीते लड़ाई करत बाटेन। तोसे ती उम्मीद ना रहा, हमार नसीब फोड़ दे बाटे तू। तोके भैंस चाहे गाड़ी चाहे ना, चला हम बेच के लैला। और बाबू तू भैंसी पीते कब से नौटंकी करे बाटा? तेरे छोटका तोसी तो ई उम्मीद हम ना रखे रहे यार। अरे हमें तो उसी उम्मीद ना रख, पाँच पर आगमन तुम्हारा 80,000 भैंस लेके जाबू। है जी है, इधर आइए आप, इधर आइए, इधर बैठिए तो। क्या बोले? हाँ, 5 रुपया। तुमको पता है वो राखी का कीमत क्या है? भले ही 5 रुपया बाजार में बेचते, लेकिन जब एक भाई के हाथ में बन जाता ना, तो वो करोड़ों के हो जाते। क्या देख रहे बाबूजी, देखिए मत। और तुम क्या बोले बाबूजी को? 50,000, दूसरे बीबी आ जाएंगे, मेरे को नहीं चाहिए ना, मैं नहीं चाहिए तुमको। अरे लरुए मर जाओगे, काले को लूटा, बैंगन लूटा, लरुए मर जाओगे तुम। अरे हम राखी ना बांधब राखी, चला। मैं कुछ नहीं चाहे, बांध, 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 बांध। नहीं, जरूरत ही नहीं है। दीदी, बांधिएगा मत। नहीं, तोके चाहे, तोके चाहे, तू ललचा। कुछ ना चाहे, हमें कुछ ना चाहे, नहीं। मगर करो सामान ले ले ना, हम थोड़ा भिखारी हो जाए, खुदे सारे भिखारी है। बांध, बांध, निकल। बांध, हमें 1 रुपया तोरा मैं ना चाहे, 1 रुपया कुछ ना चाहे। और सुन ले, हमार तो रिश्ता खत्म, न तै हमार ससुर है, न हम तोर दामाद है। ए, चले। हाँ, चल, हम राखी ना बांधब। और बाबू, इधर सुना, हम तोहार बिटिया ना, आज से हमार तोहार रिश्ता खत्म। ए, ए, रखिया बांध ले, साल भर एक त्योहार आई है ते। हम कुछ ना बांधब, हट, हमें जाए दे। अरे बहिनी, हटा, हम ना बांधब, रखिया बांध। अरे बहिनी, ते एक खिना ते दोनों भैंस ले जो बहिनी, ते रखिया बांध। ए, ए, हट, पागल सारे, अरे, ए बहिनी, एक ना चुप रह राजू, तू तो औरो, तोरे चक्कर में अपन मेहरारू छोड़ दिया है, बतावा। तू यार रखे भैंस चक्कर में हमें बहिनी के रिश्ता खराब कर दे, जीजा के रिश्ता तोड़ा दे, अपने मेहरारू छोड़ दिया हम तो उसे तोरे चक्कर में। बारे, बारे, बारे। ए, हमसे गलती हुई, हमें माफ कर दा, हम तुम्हें समझ ना पाए। अगर तू हमें छोड़ चले तो हमार का होई? बाऊ हमें खटा कर एकदम बैल बना दिए हैं। ए दा अपने दीदी एक भैंस ना, दोनों भैंस दे देब। और एक और बात, अभी बल्कि समय चला, तहूँ राखी बनवा लिया। क्या बात कर रहे हैं? हाँ। अच्छे बनने के बाद अब इतना अच्छा काम करेंगे? खाइए मेरे सर की कसम। हाँ, तुम्हारी सर की कसम। सही कहते लोग, कुछ बिगड़ने के बाद कुछ अच्छा ही होता है। जीजा, जीजा, thank you. आपकी वजह से मैं अपने भाई को राखी बांधने जाऊंगी। अब हम बांध ली रखिया। हाँ दीदी, अब तहूँ बांध ले रखिया हमें। आओ, बैठ। जाइए, जाइए। हटो, उधर चला। ए बाबू, ए, इधर चला। तहूँ तोरे अंदर दम बा, सर, तोरे अंदर दम बा। तू रोए तो भगवान जाने ना, बादर फाट गया, बकचोद सारे सुधर गया, सुअर सारे सियार होए से बच गया। बता दी, त एक खिना त दोनों भैंस ले जो, आज ते हमार आँख खोल दी। बाऊ के चक्कर में महू बैल हो गए रहे। ए, तोरे खूब बोला थी, मऊ राखी बांध दे, जन। हाँ बाबू, हाँ, तहूँ बोला रहा, बुआ के। कहते, "अब बहनी ते राखी बांध दे।" अब ऐसे बियाह शादी करे ने, एक दो के बोलाए ना रखे, मैं राखी तई बांध दे। अब 100-150 रुपया रखे, बुलाई दे दी। ऐसा बिटिया, हाँ, दोनों भैंस ना दामाद जी, एक भैंस ले जा, और पड़ियुआ, पड़ियुआ ले जा, ले जा, ले जा, ले जा। हाँ। अरे ले भैया, तहूँ बाबू, दोनों दे दाने, कौन? नहीं, एक खराब जरूरी हो गए ने। बान्हा रे भाई की कलाई में प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा है। ऐसा ना हो? हाँ। गाड़ी हम दोनों लेके आए हैं, हाँ। ना, हमें गाड़ी दे एक बाटे, तो हमें भाई सोच ना, चल, चल, इतना हम दोनों नहीं, ना। नहीं, ला, एक घरे में रख दे। हमार थरियो दे खाली। तू खत्म कर राजू, हमार तारीफ बना दे दामाद जी, ऐसा नहीं ना। तू चाहे बड़की भैंस ले, चाहे छोटकी भैंस ले ले, जाने, लेकिन छोटकी ले ले, मतलब, ये महीना में बच्चा दे वाली बड़की दे वाली है ना, छोटकी भैंस। बहुत बढ़िया है ना। ए बाबू, ए, ला तहूँ मिठइया खा ला। हाँ। ले जाए सर, आज के राखी बनवा लिया, ठीक बा? हाँ, हाँ, ए। अरे, अब्बे जाबे, बस हाँ। तू सुबह गया, हम यहाँ, चल, यहाँ निकले, वहाँ निकले। अब खाली सुधर गया ना, बस। हाँ। कसबे सुधरा ना रहे, खाली इनके सबे घर का सही ना रही, तब हम जिद्दिया ना, हमें भाई सोच ना चाहे। चल, अगर भैंस ले लेबै त राखी के मतलब का रही है? ए तो भाई, तोरे बिया गाड़ी ना देई ना, बिहान तोरे घर गाड़ी में बिहान। हाँ, बिहान तोरे घरे गाड़ी में कौन गाड़ी लेबे ना बता दो कर। ससुर जी, तोहार जवान मन का है, वो गाड़ी हमें दे दिया ना। अरे बड़ी भाई। अब चला। हाँ, चल, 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 गाड़ी देख बाटे। जाती बाबू। हाँ। ठीक है, जीजा पालागी। पालागी। दीदी पालागी। मस्त रहा। ले जा, ले जा, ले जा, ले जा, फटाक से राखी बनवाई देने। हाँ, हाँ, बस हम अब निकलबे करब। हाँ, हाँ, ससुर जी। हाँ। जवन गलती हुआ, गलती क्षमा करा, नहीं, नहीं, ठीक, ठीक। हमसे जवन गलती हुआ, हम क्षमा करा, दामाद जी। हाँ, ठीक। चल, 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 चल। ए बाबू, ए। ऐसा रखो तो ये है, बैठ। हाँ, ऐसा ना करे, कहूँ चली गई राखी बांधे जाने, जस बियाह सही तोर बहुत, तब से एको दिन राखी बांधे ना गए, एको साल। इस साल चला जाए, अबे समय बाटे जाने, 3-4 घंटा के, जो पहुँच जाते। लेकिन बाबूजी, मेरे भाई मुझे कुछ नहीं दे सकते, तो आप बुरा मत मानिए। अरे, हम कुछ बुरा ना माना, खाली तू राखी बांध, का पैसा को ले जा, घर में से ले चली जा, राखी बांध के दे तू। ए बाबू, ए, तो हम हो जाए तैयार होई? तैयार, तैयार हो, जो, जो। चला हो, चला, चला, तुम चला। हमारे तो फोनवा दे देते, हम अपने दौड़ी दे बहनी बुला ले, हम राखी बांध दे, पैसे दे दी, हम क्या? हाँ।